ए भैया। हाँ, बोला भाई। हमरे मेहररुआ के ना विदाई बाटे करावे का, तहार प्रधान से ना बैठत है, तू यार। हाँ, हाँ, बैठत है। चलता, फिर विदाई ओके करवा दिया था। तो झगड़ा वगड़ा तो ना रही? नाही भैया। हाँ। वो अउते ना है ना भैया। चला, हम करवावत है, कैसे नाही है? रुका, फोनवा लगा ली प्रधान के। हाँ। घर है कि नाही, नहीं चली फालतू में। हाँ, हाँ। हेलो, हाँ भैया प्रधान। हाँ भैया, बतावा। तोरे गौना में एक ठी मैटर रहा, नहीं, एक ठी लड़का है, ओके मेहरारू ना विदा करते यहाँ भाई। के के हियाँ के आए? अरे नहीं, रामचंद्र खिया के। रामचंद्र खिया के आए? हाँ, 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 उन्हीं बिटिया है मेरी क्या। हाँ, वो सब हैं तो सारे रद्दिन। हाँ, अब कौन मैटर है भाई, इनका देखा, कौनो जुगाड़ कइके इनका भेजाओ। तो थोड़ा जल्दी आया, कहे कि हम कहूँ जाए का है भाई। बस, बस, हम आवत है जल्दी। ए भैया, ए भैया, ए भैया। क्या है यार, तू नहीं देते? अरे भैया, प्रधान कहाँ हो? अरे बगलिया गाँव, ये जनते। यार, बुलाओ यार प्रधान का, महू प्रधान है भैया, वहीं मिले। तो घमवा में कुर्सिया लगा दी, बैठा जब तक, तब तक प्रधान का बुला लाई। हाँ हो। हाँ प्रधान। का हाल है? ठीक है। का हो? हाँ भैया। इन्हीं का मैटरवा का? हाँ, हाँ, इन्हीं के है। अच्छा। तो कहाँ के हियाँ करहन मैटर? नहीं, रामचंद्र के बिटिया का है। जब फिर रामचंद्र के हुए तो उनका बुला लो, या उनका बिटिया हो, उनका बुला लो। नहीं, बिटिया को बुला के लाई कि रामचंद्र? बिटिया को बुला ले। पहले उनके बपवा को तो बुला के लो बा। का प्रधान, केस कुल्हरी उल्हरी लेट आ रहा था? घर ही नहीं यार, जौन ई जंगलवा में पेड़वा हरे के हैं ना, सब सारे जौन ई भैंसा चरावे वाले हैं, ये सारे काट ही डालते हैं। लड़कवे है। प्रधान के बप्पा नारायण के बिटिया है। बिटिया को बुलाई? बिटिया को बुलाओ भैया, बिटिया को बुला के लेके आवा। बुलाओ तो रुका। काहे के का मामला है, कहा दीजिए नहीं कहे। हम तो लइ जाए खातिर तैयार बाटिन, तीन चार दाएँ पहुँचा, लेकिन वही सब विदाई करते ना है ना। कमाते वामाते नहीं का? हम तो कमाई थी, लेकिन वह ना 10 बजे तक ना सोत ही, एक दिन केवल डांटा है बस, यही खातिर आटे। ज्यादा डांट दिया का? पहले उनका डांटा है, फिर दुइ रापट उनके दीन ही जड़ दे। देखा, मेहरारू का मार के तो तू गलती करे ना है, और जब गलती करे है तो शांत रहा, आए के बाद बोले ना कुछ। हम तो लइ जाए खातिर तैयार बाटिन, तीन चार दाएँ पहुँचा, लेकिन वही सब विदाई करते ना है ना। देखा प्रधान, ई हमरे गाँव का लड़की आटे, तोहरे गाँव में गया है, तो तोहरो कुछ फर्ज बनत है। फर्ज तो है, मगर ये थोर के इनके दिक्कत या है, इनके मेन चक्कर महतारी ठीक ना है ना। अच्छा, इनके महतारी डाइनी है का? हाँ, डाइनी है। इनका जहाँ मुँह बुरा लागत हुए, मगर अब आन के घरे के लड़की संभारे के चाही ना। हाँ, हाँ, वही चीज है। तो अब आगे दिक्कत ना करे कोनो, ठीक है? हाँ, ठीक। बैठ जा। बैठा, बैठा, बैठा। बच्ची। कुर्सी मंगाई? नहीं। का बात यह है, आवा है, बताओ तो है कि जाते नहीं बाटी, का दिक्कत यह है? हम प्रधान यही ताना जाते ही, हम सोच सोच बताए जाते ही। ये अपने महतारी कहे मा हमका रोज मारत हैं। इनसे पूछा कौन गलती हमार रहत है। तू 4 साल माई के जिंदगी और बाटे, चाहे फिर संभाल लिया, वाके बाद सब कुछ तो तोहरे तो फिर आटे। अरे 2-4 साल हमार चले ना, हम जहर दादी मर जाए पहले न होए। मारा तो 2-4 साल वाले केहू मनई के पता ना न कहिया मरे कहिया जे। बताओ, बता तू बड़ा उ बना है। तोहरे सासे के वजह से तू मनसेधू पाए यहाँ। जानत ही है से 36 मनसेधू हम। चार मनई बोला जाता है, हाँ, चार मनई बैठा है, बच्ची कम से कम कुछ देखा। जानत आ, सास यही महतारी यही, हाँ, एक महतारी छोड़ू, दूसर महतारी मिला। प्रधान। हाँ। ये हमरे के प्रधान एम के तिवारी है। हाँ, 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 एम के तिवारी है। ठीक है। ठीक, ठीक। अब बताओ बा। हाँ, अब तो आज दू जने के सुना, तो आज दू जने के जोन बात हुए, ओका क्लियर कराए ठाई। प्रधान से कह दिया कि हमका कॉलोनी दे दे। कॉलोनी बच्ची मिले, मिले, टेंशन न लिया। जोन कुछ मामला है तो है, यही ठाई सब फाइनल करा। और दोनों परानी जोन कुछ बतला को हमरे दू जने के सामने बतला। सही है। के सामने नहीं, नहीं तो घरे जा, अब तू फिर लड़ जा और तैयार होके यही ठाई आओ, यही ठाई से हम तुका विदा कराओ तो ही ना। हाँ, हम अब आवा तो प्रधान हम जाब, लिखा पढ़ी कई के जाब हियाँ से। बिना लिखा पढ़ी के हम जा ना सकित। ठीक है, कापी कलम मंगाए के सब चीज, स्टाम्प पेपर मंगाए के तुरंत साइन होइ जाए सबके। लिखा पढ़ी तुमका अगर हुआँ रहे का है तो लिखा पढ़ी कौनो जरूरत नहीं है। और तुमका अगर नहीं रहे का है तो लिखा पढ़ी कराओ, चाहे तुमका फिर से बियाह करा दी, तू ना रुकबो। पहली बात इनके महतारी के समझा लिया, भैंसिया का। बहुत हरामी आए। इनका खराबो लागत होई। हम चलत ही ना समझाउब हुआँ ना, बताए ही हुआँ चलबे, चलत ही तोरे आगे समझउबे। कौन दिक्कत या तुहैं? हमार बात मनबू कि ना मनबू? मनबे, लेकिन तब काहे घबरानी है? इनका समझावा। अब उनका समझाए देबे। हम तो मेहरारू जाति ही, घर में रही तो हम कहाँ निकल ना, अब समझाए देबे, अब दूसरे तीसरे दिन हाल चाल लिए अउबे, टेंशन ना लू तू, रोवा ना कहत ही तू। हाँ, रोवा ना बिल्कुल। हे प्रधान, एक कार करा, तू संझा के इनके साथ और इनका और तीनों जने के बैठाई के इनके तू फाइनल हुआँ कराए जाए। डायरेक्ट चल के इनके सबके समझा दिया भाई, एकदम प्रधान टेंशन न लिया। ठीक है, रोवा ना, रोवा ना, रोवा ना। जौन भा तौन भा, अब चला आपन ठीक से रहा। रहब हम कुछ ना, हमें का बता देते ही। अब तू जौन है, जौन सुबेरे सुबेरे कहता है 10 बजे प्रधान हरन के सामने कह दे हा, हमार बड़ी बेइज्जती करावता है। इसका ना कहत चाहिए तुमका। अरे अब जौन चीज कहि देहिन, कहि देहिन, अब ना फिर कहा। चला हाथ हम जोड़त तही, नहीं तो ठंडी कहीं ना रात बाटे, तुहूँ का जड़ाए, हमहूँ का। इहे तू चाहता है। अब जब हाथ जोड़त ही तो तब फिर अब चला, ना फिर तुहका तकलीफ हुए, ना फिर हमें। चला ठीक है। मेहरारू का आराम से प्रेम से रखा है, दुई लात मारिए तबो सहइ, जान लिया गाय अही, गाय दुहत तो वो लाते मारत ही ना, वहू मेहरारू अही भैया, प्रेम से चुचकार के रखे के चाहिए। हाँ, ठीक है प्रधान। हाँ। ठीक है, चला हमारे तो नहीं, ठीक। तैयार होती है, चलिए। हाँ। हाँ, हाँ। काहे ठंडी के मौसम है, बहुत देर होती है। ठीक है। चला ठीक है। भैया, हमरे अम्मा के ख्याल रखिया। हाँ, हाँ, ठीक है। भौजैया वह लायक है ना। हाँ, ठीक है। छोड़ के देख। अगवा हो बे। रुक जा भैया, स्टार्ट कर ले दिया। वाला आया घर से कचरा निकाल।